जल्दी जल्दी आए जा। अरे बाबा सिकोड़न दास, ये खींचत हा कितना तगड़े। हे, हे, रुक पहले, रुक। का भा? अरे हम कहत ही, ये तरह कैसे चलता है? तो? तू हमू घूम जा। अरे यार, हमार कहे के मतलब है यार, ए! हमू घूम, हमू। अरे सारे, रख, रख। का भा बाबा? का भा का, हम कहत है पेटिया ऐसे राय दे, तू आपन मुहना हमू कैल्या। अच्छा, ये बतावा। ऐसे नहीं। हाँ। चेला निपोरन दास। हाँ बाबा सिकोड़न दास। अरे घाम लागत है यार, एक आध ठी गाना सुनावा। अरे गाना सुनाब का बाबा, बदरी हुई जे? अरे बदरी ना होए, वही गाना के आधार पे धीरे धीरे आगे चला चला जे, दिल का सुकून मिले। ला सुना बाबा। सुनावा। बाप चलावै ठेला, हम बेची हो केला, हो गुरु हमरे जाए पे। चुप, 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 चुप। ई कौन गाना आटे? अच्छा, चला, दूसरा सुनावत ही। अरे बाबा हमरे गएन हो अंदर, खाएन देखा हुआँ चुकंदर, बन गए जैसे सकल हो बंदर ना। चेला निपोरन दास, बस करा। बाबा सिकोड़न दास, हियाँ बस कहाँ करी? पैदल चले को चला। अरे मूर्ख, हमहू जानत ही पैदल चले के होए। तो आपे तो कहत हा बस करा। हमार कहे के मतलब तू गाना अपना सुनौब्या, जैसे तोहार नाम बा वैसे तोहार काम बा। एक काम करा चेला टिड्डी, तू कुछ सुनावा। एक चेला, दुई चेला, बाबा का अपने धै। ए! ई कौन गाना है? हाँ? कितना मस्त गाना है। नहीं तो तू जिन सुनावा। एक काम करा चेला निपोरन दास, तुहिन सुनावा कुछ। एक चेला, दुई चेला, बाबा के मुँह में डावा केला। सही है। ले ले बाबा, पकड़ एका जल्दी, पकड़, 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 पकड़। बाबा पकड़े रही। छोड़ दे बाबा, छोड़ दे बाबा। रुक, पहले खड़ा। बाबा छोड़ दे। छोड़ देब एक शर्त पर। पहले ई बताओ, ये गाँव में सब पढ़ा लिखा है? केथक बाबा पूछा था? बाबा कोचिंग सेंटर खोले है, अभी ना पूछा था। निपोरन दास शांत रहा। बता ठीक है बाबा सिकोड़न दास। नाही बाबा, कुछ अनपढ़ हुआ है मैं। चला ठीक है, जा। जा, जा, निकल ले तुरंत। चला। जय हो बाबा सिकोड़न दास। बच्चा कोई है इस घर में? के आ? हम बच्ची बाबा सिकोड़न दास, चेला निपोरन दास, चेला टिड्डी। तू सब बाबा है कि चोर है? मूर्ख औरत, बाबा का चोर बोल रही हो तुम? बाबा को हल्के में मत लीजिए। बाबा बहुत ही शक्तिशाली और बाबा बहुत ज्ञानी है। अरे जा, तोरे एस बहुत बाबा आएन, चला गएन, हमरे घरे की स्थिति ठीक ना कर पाएन। मूर्ख औरत, कहाँ से तुम्हारे घर का स्थिति ठीक होगा? बाबा का तो इज्जत लिया ही नहीं, बाबा का इज्जत किया ही नहीं। अच्छा बाबा, हमसे गलती होइ गई, आवा बैठा, अंदरो बैठे बाबा। बाबा किसी के घर के अंदर नहीं बैठते, बाबा बहरे ही बैठते हैं। बैठा बाबा फिर ही। बालिके। हाँ बाबा। तुम अपने घर से थोड़ा सा चावल लाओ। अच्छा बाबा, लावत ही। अब बटुई ले आओ बाबा, पका खाबो करी। निपोरन दास, शांत से बैठा रहा, बता देते, हमरे बगली बैठे क्या है तो। बाबा, वो भूख लागी है। अरे, भूख लगी है, अभी हम लोग खोज कर रहे हैं, जहाँ पर भोजन मिलेगा वहीं पे खा लेंगे। अंडा भात था। मूर्ख, ये अंडा कहाँ से आ गया? मुर्गी से। पागल, हम लोग अंडा मांस नहीं खाते हैं। बाबा, हम तो प्यासा है। चेला। हाँ बाबा। तुम सब्र करो, तुम्हें पानी नहीं अमृत पिलाऊंगा। ठीक है। ले बाबा। बाबा को नहीं टच करिए, हमको टच करिए। ई बतावा, सोना चांदी बखारी में उनके रखे है ना तू? बाबा। हाँ। कैसे तोका पता चली गे? बाबा को सब कुछ पता है। बाबा हमरे बहुत माई यहाँ, बाबा हमरे बहुत अंतर्यामी यहाँ। अच्छा बाबा, इस तरह तोहका सब पता चल जात होए, फिर मान ला लूट के भाग जात हो? बाबा बतावा इनका, हम सब होमे गाभिन न वही डाका डाल के घरे में। हम लोग तो पीछे से वार करते हैं। चेला, तुम चावल पाकर भी नहीं पहुँचे अभी। बाबा, सिकोड़न दाल पहुँचत ही। चलो बताओ फिर। अच्छा, ई बतावा, तू नैहर में तीन बहिन यहाँ का तू? हाँ बाबा। और तोहरे एक बाप एक माई यहाँ? अरे बाबा, का केहू चार बाप चार माई होत हन का? बाबा जितने पूछे उतने बतावा तू। हाँ बाबा। चेला। हाँ बाबा। हियाँ के देखइ का है, इनके नैहरे के ना है। लेकिन बाबा, पता ना कान किसे हम नैहरे बार बार पहुँच जाते हैं इनके। इसीलिए गुरु गुरु ही रहता है बालक। इधर लाओ चावल। अच्छा, तोहार बियाह ठंडी में भा रहा का? हाँ बाबा। ये तो चावल इनके नैहर का है। हाँ बाबा, चावल तो वही के आटा है। तब का बतावा दिया, नैहर न जाब तो कहाँ जाब? हम लइके आए हैं नैहरे के चावल, घरे के चावल लावा। अरे बाबा, हमरे घर में चउरे ना त कहाँ से ले आई? खाए के ना रहा, नैहरन से मगाए नहीं है का हम। कोई बात नहीं बालिके। बाबा तू देखा। हम बहुत पहुँची हुई चीज हैं, हम वैसे बता देंगे तुम्हारे घर में क्या है, क्या नहीं है, क्या कलेश है। बतावा बाबा फिर। तोहरे पास डबल तल्ला हुआ झुमका, फुल हार, सोने का अंगूठी और तो और करधन है, वो बखारी में रखी है। हाँ बाबा, लेकिन तोहका कैसे पता? बाबा के सब पता है, बताए न तोका पहले। बाबा बहुत ही अंतर्यामी हैं और जितना रखा सब डुप्लीकेट आऊ। एकदम सही बात। ओका सब लावा भाई, असली कइ देब हम। नहीं बाबा, रहा दा, हमार डुप्लीकेट है, ठीक है। मूर्ख औरत, इतना देर से बाबा के जान ले, तोका बताएं सब जान ले, बाबा का अपमान करू तू। एक मिनट चेला। बाबा बताई ना, आटे तो हमरे, लेकिन हमरे बूढ़ा धरे हैं, ओका ओमन ताला मारे हैं बखरिया में। उहो पता लगा लेता हूँ बाबा, ताला मारा है, का मारा है? देखा बाबा तो। बात एकदम सही कहा था। ताला मारा है? ताला मारा है, लेकिन ओकर चाबी कहाँ रखी है, हमका पता बा। अरे बाबा, हम कहा थे ज्यादा दिक्कत हो, टिड्डी के भेज के तोड़वाई दे ओका। नाहीं बाबा, हमरे बूढ़ा हमका घरे से निकार दइहें, रहे ना दइहें। ऊ चाबी दीवाल के बिलभोक्का में रखी है। बतावा, अगर लावत या अगर ओका असली करे के है तो। नाहीं बाबा, रहे दा, बूढ़ा हमरे रखे, बताओ, तुम घरे से निकार उठाब। और तो और, तू बहुत परेशान रहत हो। हाँ बाबा, ई तो है। बाबा। हाँ। ई औरत फंसे वाली ना है ने बाबा। अरे बहुत चतुर चालाक है, हियाँ से निकल लो ना तो कुटाई होए। बाबा का गेम हो खेला, का पता आई जाए। गेम खेले के चक्कर में गेम सही सही न बन जाए, आपस से कहे। चला देखत है। बाबा, तू दू जने का कानों में बोलत है? अरे बाबा, काने माछी लिए है, वह निकले रास्ता ना पावत, वह फूंकत रहे हैं। शांत बालिके, हम यही सोच रहे थे, तुम्हारे ऊपर इतना कलेश है, और वो कलेश इसलिए है कि तुम्हारे पास जो गहना है उसे हमें लाके दे दो, नहीं तो रखे रखे मट्टी बन जाएगा। हे बाबा, चाहे जौन बन जाए, अगली बार अइहैं त बूढ़ा से अपने देवाए देब गहनवा। हम न दे पाउब, ना हम घरे में रहे न पाउब। एक काम कर दा बाबा हमार। का? ये हमार बेटौना बहुत बीमार रहत, एक झार दा तनी के। ओका तो टिड्डी झारत है। झार दे बाबा तनी के। जा। आ जाओ बालक। उधर बैठ जा बेटा, बैठ जाओ। एमे मुँह करा। अरे चेला। ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो। का कबूतर खा खरगोश, गा गमला घा घड़ी, चा चरखा, अंगा चरखा, छड़ी जहाज झन्ना। जाओ भैया। आ बेटा, ठीक है बाबा फिर। तो क्या करें बालिके, हम लोग खाली ही जाएं? हाँ बाबा, अगली बार अइहैं त फिर कुछ जरूर देबे तोहका सबका। चलो ठीक है। हाँ। चलो। आओ बेटा, चलो। हे बाबा, हे बाबा, रुका। कहते बाबा, हमरे घर में कीड़ा निकला है, चला निकाल दो कतौ। बड़े लंठे आदमी हो यार। बाबा बंगाली तुमको दिखते हैं का बे? बंगाली न है का तू सब? पागल हो क्या? बाबा सिकोड़न दास, अंतर्यामी, ज्ञानी। अरे बाबा, चला अपने ज्ञान से मतलब निकाल दे ओका किरौना ना। चेला, हमका लागत ही मालदार आदमी है। मालदार ना, हमका लागत है एकदम निपरसट है एकदम ये। चलो फिर चलते हैं, जाओ बच्चा तुम। बाबा बंगाली जान के आए हैं, कीड़ा निकलवाई भी नहीं। बाबा। हाँ चेला। घर तो बड़ा मालदार आदमी के लागत है। का करा जाए, टिकान डाल दीन जाए? एक काम करा, बुलावा। कोई है घर में? आइए, हमारे बाबा सिकोड़न दास आ गए हैं। हेलो। अरे फोन करे के ना कहत। तू सब के है आइगे बाटा? बाबा सिकोड़न दास, हम निपोरन दास, चेला टिड्डी। अच्छा, बैठा फिर। बाबा, आवा आसन ग्रहण करा। कौनो भी घर में समस्या होए, कौनो भी परेशानी होए, आप चुटकी भर सिंदूर लावा, ओ चुटकी भर चावल लावा, सब बाबा बता देइहैं। ठीक बा बाबा, लेके आवत ही हम। बाबा। हाँ चेला। ऐसा जुगाड़ लगाया, अंदर चले के मिले जाने रे हम। तुहन के भेजा। अरे हम चतुर चालाक आदमी, समझा? हमका फंसे के ना है ना अंदर। ले बाबा। ए रुक जा, चावल जिन दे। कहाँ से इनका बुलाया है ढोंगी बाबा तू? मूर्ख बालक, हम सब तोका ढोंगी लागत ही। और का? बाबा सिकोड़न दास के जानता ना, कितना अंतर्यामी, कितना ज्ञानी है ये। अगर यह जल छिड़क देब ऊपर ना, भस्म होइ जाबे तुरंत के तुरंत। अरे चला, ऐसा बाबा के हम बहुत देखे ही। बाबा, सबसे बड़ी परेशानी ये बा, ए हमार सुनते ना है। अबे तुरंत सुनिहैं, बाबा थिमावा। चेला निपोरन दास। हाँ बाबा सिकोड़न दास। एमा मैटर बहुत लंबा बा। के मीटर? अरे मीटर नहीं यार। हाँ बाबा। मतलब बहुत ज्यादा चीज एमा दिखाई पड़ता है। सबसे पहले का दिक्कत है ओका एका बतावा, एका आँख खोला हमरे सबके ऊपर। अरे हमार आँख खुला है। तू तनिक शांत रहा। रमेश के है तोहरे घरे मा? बाबा हमरे नाम है। तोहरे घरे क दशा बहुत खराब चलती है। अब बाबा मूड जिन खराब करे, बताए देत ही। ए सो तू सब अपने घरे क दशा सही कइ लेते जौन घूमत है। मूर्ख बालक, अब बाबा गुस्सा आ गया, जान ला सराप दे देइहैं। एक मिनट रुका बाबा, बस आवत ही हम। अब समझ में आए करे। डर के मारा भाग गा। हाँ। आवे दे। बाबा और बतावा ना, कैसे उपाय होए एकर? उपाय नहीं, ये तोहका मारत हन, पीटत हन। नाहीं बाबा, ई तो गलत आप कहि देहेन। हम उनका खुदे मारित पीटित हैं। हाँ, उल्टा होइ गया चेला, उल्टा होइ गया। असल में ये एक चावल इधर से इधर होइ गया ना। चेला। हाँ बाबा। यह मेहरारू बहुत चालाक है। अपने बस में करा इनका। अच्छा, रुका रहो बस। एक्का एहमा उपचार है। का बाबा? उपचार यह है कि पूरी बीमारी समझ में आई गई। तोहरे घर में पाँच कमरा? हाँ बाबा, बा पाँच ठी कमरवा। पाँच कमरा में जौन आटा, एक, दुई, तीन, चार। बाबा, गिलास लाए ही और नमकीन हमरे पास है, चखना। का करिए का? अरे कहे तो सराप दे दे। साले बेवड़ा, बेवड़ा है का पूरा एकदम ये? एकदम यही बिना तो इनका हम पीटित है। एकदम मूर्ख, बात काट के रख द्या। सराप मतलब बाबा का तो सराप दे देना, भस्म होइ जाए बे। बाबा, हमार बात सुना। चाहे कोनो समस्या दूर करा चाहे ना करा, मगर इनके सराप जरूर छुड़वाई दे। अरे वह चीज तो पहले ध्यान दे, तोहरे घरे में पांच कमरा बा, पहिला, दूसरा, तीसरा, चौथा, पचवा कमरा जवन बा, ओकरे बगल में रखी बा बोरी, बोरी के अंदर दुइ बोतल शराब के रखी बा। ई बात सही बा? बाबा सब झूठ बोलता है तू अब। इस तरह ये बतौबो न करिहैं। इनका उठावा जौन आ डंडा। ए बाबा, होश में रह ना भाई, खुदे न जाए पउबे, हम बताए देत ही। बालिके, तुहिन संभारू, ये गुस्सहिलो बाटेन बहुत। ए झूठे फंसावता है ढोंगी बाबा। इनका तो अब हम गुस्सा ना पीछे कइ देब, इहो जान ले जा, तू शांत रह बस। तोरे घर में एक बड़ी और समस्या है। का? शनि के प्रकोप चलता है बहुत तगड़ा। ना है बाबा, ये तो गलत बात है। ना, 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 ना। प्रकोप नहीं किया। का हमार प्रकोप है? ज्यादा ना बोला ना करा, तू शांत रहा करा बस। अगर ये सब चाहत यह समस्या दूर होई, हाँ, तो हमका सबका एक दिन टिकान डाले के पड़े हियाँ। ई तो ना सही बा बाबा। और या तो आज ही समस्या दूर करे के होए, तो हम कहत ही कि हमरे चेला का अंदर जाए के देखे के पड़ी। अंदर भाई जइहें बतावत है, अंदर ना जाए देखे। नहीं बाबा। बाबा, हम जाब अंदर। बाबा, हेमा आपके जाए के पड़े। अरे मूर्ख, हमार बतिया मान लेबे, हम कूटा ग रहे हैं, तहिन जा। बाबा, सब केहू चला जाए। चल। चला, दुर्दशा सही करेगा तो अंदर चले के पड़े हमका। अंदर ना जौन करे खो बाबा, यहीं बाहर खड़ा, समझे? हमका बीचों बीच पूरा का अवधि घरे बैठ, तब तो का अवधि दशा सुधारे के पड़े। बहुत जान ला शनि देव तोहरे ऊपर जान ला का अवधि नाखुश सा एकदम। हमरे ऊपर ना, तोहरे ऊपर नाखुश है। जल्दी करत जा, का हाँ नाहीं जवाब द्या। बाबा जान ला बार बार अउते नाहीं, 5 साल में एक बार हियाँ आवत हैं दर्शन दे। हाँ, एक दाल लूट के लेके चला जाबे, ओकरे बाद खुदे ना देखाबे। कहो चेला, कैसे आपस एक भविष्यवाणी एका पता है? का काने में बरबरात है? काने माछी लिए है ना, वह फूंकत है। हम कहत ही। का कहत है? लिए चल अंदरो, अपन घर के दशा तो सही होइ जाए। चोर एस देखात ही, इनके सभी देखत ही है। उ तो लागत हमो बा, मगर हमो या तो का हम सब चोर लागत ही? तू सब जैसे लागत है कालिया गैंग के है। यार, तोहार दिमाग खराब है बालक, तू बहुत बढ़ के बोलत है। बाबा हम तो कहते तुरंत इनका यार भस्म करा यार। अरे नहीं बाबा, रहा दे, रहा दे, रहा दे। करा जा, कुछ न कह पाई है ये। तू शांत रह बस। तोका कुछ होइ जाए तो बर्तनवा के माजे। हाँ, वही तो टेंशन है ना। हाँ, तो तू शांत रह पे। चलो बाबा, आवा। बाबा कबो कभार लाइट चले जात, बेना हकवावत ही रात में। गेट खोलो। तोहार से का का परेशानी है, खुल के बतावा। बाबा, कौनो हमका ऐसा उपाय बतौते, ये जौन हमका मारत पीटत ही, वो दूर होइ जाए बस। चेला, एके उपाय कौनो नाहीं ने। काहे? अगर एके उपाय होत बाबा के पास ना, आज ये बाबा ना होते न। तब? चेला, हमार राज खोले के हियाँ जरूरत नाहीं बा, जौन काम करे आए ओका काम करा पहिले, समझा कि नाहीं? बच्चा, उपाय है। कल्याण हो बच्चा। बाबा। हाँ चेला। ये सब बेहोश होइ गए यहाँ। हाँ, तो बस जल्दी जल्दी घर के सफाई कर द्या दोनों जने। टिड्डी उठा। चला। टिड्डी, हाँ। एक काम कर, तू नीचे नीचे साफ कर दे और हम ऊपर साफ कर देते जाए। हाँ, साफ करा फटाफट। टिड्डी। ए? हाँ? का वाई होता है? अरे बाबा, आपन के यहाँ साफ कर दिया घर फटाफट। ऐ फर्श साफ करता हम जाला। हाँ, एकदम पागल के पागल। हमार मतलब रहन लूट ले जौन कुछ पावा। अरे तो बाबा ऐसे खुलिन कह दे होता लूट ले यार, हम तो जाने सही से साफ करे के है घरे के। तोहरी जैसा चेला रही है ना, तो बाबा के जान ला तेल ले चला जाइए। जल्दी जल्दी चल। पार कर दिया है। अब बोला जिन, छोड़ सब, फेंक। चल, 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 चल। जल्दी आए रहा फटाफट। बाबा, ट्रंक आए का उठौते कैसे नहीं का? अरे ट्रंकिया का जेसीबी लाए उठाए लेबे। ये का लाई का? ओकर रहे दा, हे ले बस। जल्दी आए रहा, नहीं ज्यादा देर असर ना रहे। अरे अरे पागल हा का यार तेहन? एक मिनट घूम पहले मुड़, पट। अब उतर यार। अरे उल्टा घूम ले पागल ही यहाँ सब। जल्दी जल्दी आए जा। अरे बाबा सिकोड़न दास, ये खींचा था कितना तगड़े। हे, हे, रुक पहले, रुक। का भा? अरे हम कहत ये तरह कैसे चलता है? तो? तू हमहूँ घूम जा। अरे यार, हमार कहे के मतलब है यार, हे! हमहूँ घूम, हमहूँ। अरे सारे, रख, रख, रख। का भा बाबा? का भा का, हम कहत है पेटिया ऐसे राय दे, तू आपन मुहना हुमुक कैले। अच्छा, ये बतावा। ऐसे नहीं। हाँ। अब देखा टिड्डी घूमा हा, अब तू हमहूँ घूम जा। चला। अरे, कहाँ चला? कहाँ? रुक। का भा बाबा? का भा नाही, हम कहत है उतार दे तोहन, हम लई चलब सारे फंस जाबे। बाबा बहुत तंग करे हा तू। तू ऐसे रहा। ठीक है। तू हमहूँ घूम जा। एमू गए? हाँ। अब लई चला।